अरे नरदाहे भइया, का हाल चाल बा हो? आजकल देखाए नाई परत हौ, कहाँ रहत हौ आजकल तू? हैं, कोनो बात है का? आजकल तू देखाए उखाए नाई परत हौ। कैसे बिलगाई काका, वैसे बियाहवा होइ गए रहा, तो आजकल घर ही रहित है, कहूँ आए जाइत नाई। ए नरदाहे भइया, अरे जवन मुँह में भरे हो पहिले थूक दियो भइया। जैसे कहे के मतलब हमारे लोग का जौन बतिया है बहुत कीमती है भइया। जवन मुँह में भरे हो वसे ज्यादा कीमती है। वका थूक के पहिले 2 मिनट बतुआई लियो, फिर वकरे बाद फाँक लिहो। बाय काका, वही है खाबे किहे रहन। 5 रुपये के सोझे सोझ हमार नुकसान करवाए दिहो तोहरे लोग। अरे तो तुहैं कवन परी परवाह है? मेहरारू मास्टराइन पा हौ, 60-65 हजार रुपया कै महीना छापत है। तू कमला पसंद खाओ चाहे रजनीगंधा तुलसी खाओ, ओम्हे कवन टेंशन है यार? मने तेली भतार कई के पानी धोवे। कौनी मेर बतुआत हौ? हाँ, हद भय नहीं कै। मार्यो मिटाई दिहो एकदम। नहीं, नहीं, हमार तो कहे के मतलब रहा गुटखा मसाला कुल छोड़ी दियो, कौनो ठीक काम थोड़ी ना होई कुल। हद भय नहीं कै। अरे कौनो बढ़िया चीज है कि पौष्टिक वाला चीज है कि खाओ और नीक लागी, देही लागी, ई कुल छोड़ी दियो तबे ठीक है। छोड़ दियो गुटखा उटखा खाब, और ई कुल अच्छा चीज नाई हुए, शरीफ मनई बन के रहो नरदाहे भइया। यह तो सबसे बड़ा कष्ट है हमरे जिंदगी में काका, और कौनो कष्ट नाई है हम्मे। जैसे मेहररुआ के समनवा बोली नाई मिलत कुछु, और गलती से जो तो कुछ बोल दियो ना, तो धई कर रपट लियत ही, वो छोड़त नाई, तनिको मुलाहिजा नाई करत। यही के नाते काका जानबूझ के गुटकवा मुँह में भरे रहित है कि गलती से कौनो मुँह से आवाज ना डरियाए। भा बौरहा भयो, कुछ जानी नाई पौत्यो। जब मेहरारू सरकारी नौकरी में रहती है और कमात ही तमाम रुपया, मनसेधू के संझा सुबेरे दुई चार झापड़ तब उ मार दिया करत ही। भइया नरदाहे, कमासुत मेहरारू जे पाए बाय, जाए के तू पता कइ लियो गाँव गिराँव में है जवार भर में, हैं, कि कमात ही 60 हजार रुपया तो दुई चार झापड़ खाए कत्ती सुबेरे सुबेरे तैयार रहत हैं, चार छाठू गरियो सुनत हैं। और ऊट पटांग सुने के आदत डारि लिहे हैं और तुहूँ डारि लियो, तब नाई खली भइया। हाँ नरदाहे भइया, चिरौजी बाबू एकदम बात सही कहत बाटे। जब गाय दुधार हुए तो वकर लात खाएम तनिको नाई हिचकिचाए के चाही नरदाहे भइया। मरते तो ही, गरियौते तो ही, तोहार आपन निजी मेहरारू हुए, मारे और पीटे और चाहे घर्रावे, लेकिन गुटकवा छोड़ दियो भइया नरदाहे। काहे से जब मेहररुआ मारी तुहैं, दुई चार झापड़ मार के छोड़ दियई, जीव नाई लेई कौनो मेर मा, लेकिन ई गुटकवा जीव लई लेई तोहार भइया नरदाहे, बतिया मान लियो। जाने भइया, एका छोड़ दियो, कौनो खाए वाली चीज खाओ, इलायची लवांग खाओ, औरो कुछ खाओ, तुहैं कवन रुपया पैसा कमी है भइया? नाई, नाई काका, देखो, ऐसन बात ही ना कहो। अब नरदाहे के गलती जौन है, एकदम लाखैरा में होई गा है। चलो काका, तुहैं हम पूरा इलाका घुमा के दिखाई देई। जतना लाखैरा पइबो, बहेल्ला बही पार, वनके मुँह मा गुटका जरूर पइबो। उ गुटकवा मुँह म रहब वनके लाइसेंस हुए। जो गुटका पान मसाला पुड़िया खाब छोड़ दीहैं, तो लाखैरा कहाँ रह जइहैं ये? यही से काका, चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी न जाए, ई कहावत बहुत पुरान हुए। जानेउ काका, एका कुल ना कहो भाईयन से, ठीक है? गलत बात बिल्कुल न बर्दाश्त करिहैं। ये नरदाहे हुए, बाती के बहुत पक्का पोढ़ मनई हैं। एक जून खाना न मिली, उ बर्दाश्त है, लेकिन बिना गुटका के 2 घंटा नाई चल पाई। ऐसा है चिरौजी काका, फालतू बात तो तनिको न करियो, बेइज्जती हमें तनिको बर्दाश्त नाई है, जान लियो, नाई तो ठीक न खाई, जानियो, बताई दीत है तुमसे। मने केतना इज्जत तोहरे है नरदाहे, जौन खतमै नाई होबे आवत है। हम तो जानी तोहार आदत पड़ गए होई अब बेइज्जती सहे के। जैसे मेहररुआ तोहार तुहैं तीसों दिन जलील करत है, रोज जो सबेरे उठ के खाना नाश्ता ना बनाई दे तो रोजे तुहैं उ मारे। तो अब तो तुहैं आदत डार लेवे के चाही एका कुल के, लेकिन तू सुधर्यो नाई अबहीं तक। यमहे हम ई नाई समझ पाइत है, हमार मेहरारू हुआ, हमें मारे, कूटे, चाहे घिर्रावे, यमहे तुहैं कौनो कष्ट है, कौनो दिक्कत है? बिना मतलब के बात तो चिरौजी काका करियो ना, नहीं अब्बे पितकुआ लाग जाई, जान लियो। हाँ, अब्बे पितकुआ लाग जाई, बिना मतलब के फालतू बात तनिको हमें बर्दाश्त नाई है। फालतू बात करियो ना हमसे, और जितना इज्जत करित बाटी ना, अब्बे ऐसे फालतू बात करबो तो यक्को इज्जत करब नाई तोहार, जान लियो। बताई दीत हई। यार नरदाहे, गुटकवा खाए रहो तब्बे ठीक रहा। एक काम करो, दुई पुड़िया फारि के मुँह में डार लियो, जाओ चैन से बैठो और जवन होई तवन देखा जाई। बिल्कुल तनिको टेंशन नहीं लेने का। जवन चिरौजी काका कहिन है, यही लकारे कुल बात तू भुलाई जाओ, जानेउ, कुल बात भुलाई जाओ। तनिको टेंशन न लियो, तू जाओ, तू जाओ भइया, जाओ खाओ गुटका। हाँ, हाँ भइया नरदाहे, हँसी मजाक के सीरियसली नाई लइ जात है। भइया तुहैं कवन परी परवाह मास्टराइन का हरवाह। जाओ दुई चार पुड़िया गुटका खाइ लो, चैन के जिंदगी जियो और तनिको टेंशन तू लियबे ना करो भइया नरदाहे, जाओ। जाओ मर्दे, 5 रुपया गुटका नुकसान कराइ दिहो, ओकरे बाद में बैठ के ज्ञान पियलत हो धई के तोहरे लोग। मारे जीव आजिज कइ डारे हो। हैं? जाओ भाग जाओ हमरे आँखी के सामने से सब जने। हाँ, तो भइया वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ। और जितना हमरे भइया बाबू बहिनी लोग यह चैनल पे नया आवत हिन, ओका चैनल के जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो। और प्यारा सा बढ़िया कमेंट कर दो। खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून 706 देखते रहो। आप लोगों को रोज डेली 9 बजे सुबह में वीडियो मिलता रहेगा। आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए ऐसे हंसी मजाक वीडियो देखने के लिए। बहुत बहुत धन्यवाद।